चल बहना, वहाँ दुनिया जा रही है, कुंभ नहाने की मेरे मन में आई है, मुझे संग ले चल बहना, वहाँ दुनिया जा रही है। है पर्व बड़ा भारी, वहाँ जाए नर नारी, वहाँ पर्व बड़ा भारी, वहाँ जाए नर नारी, डुबकी लगाने की मेरे मन में आई है, डुबकी लगाने की मेरे मन में आई है, मुझे संग ले चल बहना, वहाँ दुनिया जा रही है, मुझे संग ले चल बहना, वहाँ दुनिया जा रही है, कुंभ नहाने की मेरे मन में आई है, मुझे संग ले चल बहना, वहाँ दुनिया जा रही है। वहाँ लग रहा मेला है, संतों का रेला है, वहाँ लग रहा मेला है, संतों का रेला है, संतों की दर्शन की मेरे मन में आई है, संतों की दर्शन की मेरे मन में आई है, मुझे संग ले चल बहना, वहाँ दुनिया जा रही है, मुझे संग ले चल बहना, वहाँ दुनिया जा रही है, कुंभ नहाने की मेरे मन में आई है, मुझे संग ले चल बहना, वहाँ दुनिया जा रही है। त्रिवेणी की धारा, हो जाओगे भव पारा, त्रिवेणी की धारा, हो जाओगे भव पारा, मुक्ति को पाने की मेरे मन में आई है, मुक्ति को पाने की मेरे मन में आई है, मुझे संग ले चल बहना, वहाँ दुनिया जा रही है, मुझे संग ले चल बहना, वहाँ दुनिया जा रही है, कुंभ नहाने की मेरे मन में आई है, मुझे संग ले चल बहना, वहाँ दुनिया जा रही है, मुझे संग ले चल बहना, वहाँ दुनिया जा रही है, मुझे संग ले चल बहना, वहाँ दुनिया जा रही है। अरे भौजी बचाओ हो, अरे भौजी बचाओ, अरे बचाई लियो भौजी, हम्मै बचाई लियो। अरे भोला भाई, का होई गा हो? का होई गा देवरू, काहे भागत हो? कौनो बात होई गा का? अरे भौजी का करी, तहार जवन ललकी बाटे देवरनिया, हम्मै नहाए खातिन दौड़ाए बा। अब हम चंदन झार लिहे है, आय चंदन झार के लगाइन बताओ, इतने मेहनत से मूड़ धोए है, कंकड़िया स्नान किहे है भौजी, अब हम्मै नहाइहैं तो कैसे लागी? भौजी हम्मै बचाई लियो, हमार जान निकर जाई। जा तोरे मनई कहीं, हम तो डराई गए, हम तो जानी गुंडा बदमाश पीछे पड़ा है। जा भला भाई। अरे भौजी, उ जाना गुंडी, वो गुंडी, वसे हम जीती नाई पावत रहन, लाई कई बाल्टी और पानी पहुंची रही है, छोड़ते नाई रही। नाई तो तोहरे सबका ऐसे होहुक चाही। मने आज बताओ, हैं, मौन उ होय, नहान होय, हाँ? तोहरे लोग का वैसे नहाए चाही, हाँ? और मेहरारू जिद करे तब नहाइबो, दान पुण्य मेहरारू के दे देबो का, हाँ? नहाए चाही, बताओ ले, तुहे लेके खदेरे बा, आओ ये बैठो, तुहे पकड़त ही, आओ नहवाई ले। अरे दहिजरे पूत, जानत रहन है, जानत रहन है कि तू अपने भौजी के लगे आइबो, लेकिन चाहे भौजी के लगे आओ, चाहे भैया के लगे आओ, आज बची ना पाइबो हमसे, जान लेव। अरे भौजी, दौड़ जाओ, दौड़ जाओ भौजी, हम्मै नहाए के नाई बा। हाँ, हम कुर्ता पैजामा पहन लिए है, चंदन वंदन लगाए लिए है, इतने मेहनत से बार झार के शैम्पू लगाए के धोए है, हम नहाब नाई भौजी, जाए के बतियाई लो ललकी से। जैसे कि मोटका जिज्जी तू बीचे में पड़ी हू ना, बीचे में तू पड़ी हू ना, वन्हा यहर कह दियो, बिना नहवावे आज छोड़म नाई दहिजरू पूत, चाहे जौन होई जाई। अरे ये पगलो भतार काटो, हाँ? मने हम तो और सोचत है ये नहाई ली, हैं? आ तू कहत हू हम रुआकत ही, काहे हम रुआकब, यहाँ काहे रुआकब, हमरे कौन गजे पड़ी बा? हाँ, आओ आगे, आओ छोटकनू, आओ आगे, आओ आगे नहाओ। इहे कहत ही ना, आपन ही आपन हुअत है, अगर हमार भाई हुअत तो समझत, लेकिन तू भौजी नाई समझबू, हाँ। ऐसा में तोहरे चक्कर में ललकी हमहू के दे दी सही। सीधे इज्जत से आए जाओ, गाड़ी पर से उतर जाओ, गाड़ी पर से उतर के आओ, इज्जत से नहाए लो, आज नहान हुए। आज के दिन करकच नाई करे चाहिए, घर में आए नहाओ। मैं ये बताओ भौजी, भैया नहाए हैं? भैया नहाए हैं, भैया के नाई नहवाई भाई। हाँ, इतना मोहात हूँ, हम जानी था भैया नाई नहाए हैं। हाँ। ऐसा ना, सुबहिये नहाइन, हमरे सथवे नहाइन है, पानी गरमाए रहन, वो नहाइन है, नहाए सीधे वो छुइन है, आज नहान हुआ ना। अरे दहिजरू, आई जाओ, आई जाओ, नाई तो देखो का हुआ था। हाँ, नाई तो तू आई जाओ, नहाए लो इज्जत से, नाई तो जौन नाई तौन हो जाई आज। हाँ, हमें इतना मलिच्छा घिनौना पति मिला बाटे, हम तो जनते नाई रहन। अगर जान लिए होई तो तोसे बियाह न करे होइत हम। हाँ। अगर तोसे जान के होइत ना तो हम बियाह नाई करे होइत रे। अगर जाने होइत कि ते नहवइबे हम्मे अपने महतारी के राज में, हाँ, जब तक ठंडी होत रहा हम नहाई नाई, बार धोए धोए काम चलाई ली। हम अपने स्कूली के दिन में बार धोए धोए अब बिटिहनी पटाई लेत रहन। तू का चीज हो ललका, तू हमरे जिंदगी में जब से आऊ हमार जिंदगी नक्षत्र एकदम काव बनाए के रख दिए हो। हाँ, एकदम जहन्नुम बनाए के रख दियो हमार जिंदगी तू। हम नहाब नाई जान लिहू, अगर हम नहाई लिहनी ठंडी महीना तो हमें संतोष कई दिहू। हाँ, काहे से हम जी नाई पाई, हम नहाब नाई, चाहे नहान हो चाहे जौन हो। भगवान ही कहा थी ना, अपन जान दई के कौनो चीज नाई करे के चाही। आज हमरे इतना ठंडी लागत है तो हम कैसे नहाई बताओ, कैसे नहाई? हम नहाब नाई, हम नहाब नाई ललका, नाई नहाब। जैसे कि छोटकनू इज्जत से आओ नहाई लियो, गाड़ी पर से उतर जाओ, आके नहाई लियो, नहाई लियो, नाई तो आज जौन नाई तौन हो जाई। हमरे घर में केउ इतना मलेच्छ नाई रहा है, मने नहाने के दिन नाई नहाइबो, आओ नहाई के सीधा छुओ, आओ, आओ छोटकनू आओ। अरे जिज्जी, नाई जानतू, एक एक मनई हुवत हिन लाते क भूत, बाती से नाई मनतिन, लतवे से मानत हिन, वही की प्राणी है इंसान। हाँ, मने बताओ, हम बल्टी लइ लइके पीछे घूमी तै, टहरी तै कि नहवाई दी, नहवाई दी, और गरम पानी कई के, मने हम मेहरारू होई, हैं, किनके गुलाम होई? अइसन है कि तोहरे लोग हमरे भाई का काहे रोवाए हुआ? अभिन होली नाई रहा है, होली अभिन बाकी है। हाँ। आई गया तू पच्छे हीचे, आई गया अपने भाई के। अरे मने आज नहान हुए और नहाए के जाए सीधा छुइले, बेचारी छोटकी लइके बाल्टी दौड़त ही, हाँ? बताओ, ललकी बाल्टी लइके दौड़त ही, उ इंसान हुए, हाँ कि नाई इंसान हुए? मने मेहरारू जात होई के बाल्टी पानी लइके दौड़त है, ये काम चोरई खान भागत ही, चंदन जटाधारी भहिन ये, हाँ बताओ, इनके इतना ठंडी लागत है, नहानवा के दिन तो नहाई ले। अइसन है, पच्छे हीचे क नाई बात है, केहू जबरदस्ती नाई नहवावे के चाहिए। अब कुछ होइ जाए, आए तो केहू कामे आई, नहाना वो काऊ कामे आई। आए हमरे भाई का जबरदस्ती नहाओ ना, नाई तो जौन नाई तौन होइ जाई। सुनो है बड़कनू, तू हमरे मर्दे मेहरारू के बीच में ना बोलो, हाँ? तू आपन और मोटका जीजी के बीच के हिस्ट्री संभारो, हमरे संभारे ना कोशिश करो। काहे नाई, हमार भाई हुए, काहे नाई समरिया? बिल्कुल समरिया भैया, देख लियो, जबरदस्ती सब जनी नहवावती, हम नहवाए के तैयार नाई। भैया, हम्मा बचाई लियो, हम नहाब नाई भैया, अगर हम नहाई लिहन तो हमार जान चल जाई भैया। हम नहाब नाई, नहाब नाई भैया, हम चाहे जौन होइ जाई। अइसन है, केहू जनी हमरे भाई के हाथ ना लगायो, अगर हाथ लगाई दियो तो हाथ तूर देब। हाँ, आओ, आओ हमरे लगे आओ, रामकेश हमरे लगे आओ, देखी के आवत है नहवावे, आए देखी के आवत है। अब केहू जनी छुई के देखाओ, हाँ, केहू जनी छुई के देखाओ, हमार भैया ना ओकर हाथ तूर दे, तो वहू का नाम नाई सुख है। हाँ, हमार भैया, हमार भैया आए गए ना, केहू जनी हमें हाथ लगा के देखाओ। हाँ, केहू जनी हाथ ना लगाओ, हाथ तूर के बैठाई देबै। हमार भाई नहाई नाई चाहे जौन होइ जाई। अपना का करे के नहाई लिहे रहा? आज नहान हो, अपना का करे के नहाई लिहे रहा? के कहिस मोटका तुहैं कि हम नहाए हन? हमहू नाई नहाए हन, हमहू कंकड़िया स्नान किहन है। आई नहान वहान का हुआ था? है तोहरे लोग मेहररुआ परपंच करो, ना हम नहाब, हमार भइयो नाई नहाई। हाँ, नहाई नाई, और अगर केहू जनी छुई दिहू तो हमसे बुरा केहू ना होई। देख लो जिज्जी, बड़कनू के संभारो, नाई तो हमरे मन में जौन आई तौन कहब, गरियाइबो करब लाख लाख गारी। हमार घर ना बर्बाद करे, आपन घर बर्बाद करे, अपना ना नहाए। इन्हीं सीख हुए, यह कहत हिन जौन बड़े लोग सीख दियत हिन, वह छोटे लोग पावत हिन। इन्हीं लोग तो सीख दिए हैं, तब तो ऐसे हैं। मने बताओ, आज नहान हो, ना नहाए नाई चाहिए, सीधा नाई छुए चाहिए। हाँ, जन्म भर के पाप बटोरे रहिए, गठरी हमरे मुड़े फूटी। अरे का करी ललका, हम तो बहुत खुदे डिस्टर्ब हई। हम अभिन तक गलतफहमी में जियत रहन कि झिनकू के पापा हमरे नहाए हैं, नहान वक्त दिन इतना अस्थिर रहन है। अब का करी बताओ, दिमाग नाई काम करत है। हमरे कहा थे दोनों जनी गचुअट का नहवाई देई। हाँ। अइसन है बाबू, चलो दुकानी पे, चलो दुकानी पे हमरे साथे, यहाँ तुहैं नहवाए छोड़िए। हाँ। हाँ भैया, ये तुमसे उम्मीद रहा। यही नाते हम भैया भैया बुलावत रहन कि अगर हमार भैया अइहैं तो हमें जरूर बचाई लेइहैं नहाए से। बताओ, इतने ठंडी महीने में अगर हम नहाए होई तो भगवान के यहाँ चल गए होई भैया। चलो ठीक है, दुकानी चलो, चलो, चलो भैया। कहा तो है, रुक जाओ, रुक जाओ, सलोनिया के पापा, नहीं तो बवाल होइ जाई। जहाँ हमार भैया आइन, वहाँ कौन आई हो? यहाँ राम लक्ष्मण एक, हाँ। जब राम लक्ष्मण राजी तो का करी काजी। हाँ, जब हमरे लोग नाई नहाब तो के जबरदस्ती नहवाए पाई? चलो भैया दुकानी पे। बताओ जिज्जी, का करी, दिमाग बहुत डिस्टर्ब है। बताओ, नहाने के दिन दहिजरो पूत नहाई नाई। बताओ का करी, मना कहा थे अगर हम मेहरारू ना होई तो कनपटिया झाड़ देई एक ठू। अगर इनके जगह पे हमार भाई वाई होतिन, बताओ, पानी लेके दौड़ी था, नहाई नाई, दुकाने चल दिहिन। अब बड़कनू देखो, लख लख गारी गरिया को मन कहता बड़कनू का, बड़कनू ए न रचाए हैं। ये ललका, हम खुदे बहुत डिस्टर्ब हई हो कि ये नहाई नाई, लेकिन जान ला इनके लोग का नहवाए छोड़े के बा। इनके लोग दुकानी से आवे जैसे, चाहे भले शाम हो जाए, ना नहवाओ जरूर। ठीक है जीजी, चलो प्लान बनावा जाए, इनके लोग का नहवावा जरूर जाए। कहो भैया, काहे इनके लोग से झूठ बोले हो, भौजी से और ललका से, कि दुकान पे जात ही आई? हमरे लोग तो घर ही, आज कहाँ दुकान पे जाए के बा? आई, केहू सब नहाए के बा, केहू हइये नाई बाटे, दुकान ही नाते तो बंद किया बा। अरे रामकेश, तोहरे जिंदगी में बुद्धि होई कि नाई होई? आय, कहा थी ना, जान बचे तो लाखों पाए। कम से कम दुकानी पे जाए खातिर ना, जान तो बची गए, और नाई तो तुहू नहवाई जातो, हमहू नहवाई जाए। जाने हो, वो गुस्सान रहन, एक ठो खाली ढोंग रहा है। हाँ, मने बताओ, नहान हुआ हम सही कहा थी, लेकिन हम लोग को हिम्मत नाई पूर्वक है नहाए खातिर ना, हाँ, नहाए खातिर। तो यही के नाते, जाए काम चोरई के नाते, यहाँ बगीचा में बैठा है, उन्हन जानत नाई है। अच्छा, तो ई बात है, बहाना कई के आज दुकानी पे नाई गवा गा है हमरे लोग, हैं, यही के नाते बहाना कई के बागी में बैठा गा है। अइसन है, तोहरे लोग यहाँ बैठा हो, हाँ, तोहरे लोग यहाँ बैठा हो, भौजी तहलका मचाए हैं, तोहरे लोग काहे नहायो नाई? हाँ, गाँव भर में भौजी चिल्लाए चिल्लाए बतावत हिन कि यार नहान हो, नहाए के दिने हमरे घर के कुल मर्दे नाई नहात हिन। हाँ, गउँवा में से तोहरे लोग निकालू उठबो, जान लेव, इतना नास्तिक जो होई जाबो। हाँ, मने बताओ, पूजा पाठ में तोहरे लोग के श्रद्धा नाई है, नहाए के नाई चाहिए, हम कुंभ गए नहाए आएन, है तोहरे सब यही नाई नहाए पावत है या? आई गओ भौजी के चमचागिरी करे, आई गओ। और कैसे तू सूंघत, तहार नाक कुत्तवन खान केतना तेज बाटे कि तू सूंघ गई है, आई गओ कि यहाँ बैठाई। हाँ, अब भौजिन के तू चमचा हो अपने, काहे नाई चमचा होई? भौजी के अपने छोट देवर होई, जौन भौजी कहिया तौन करब। अब तोहरे लोग का आज पकड़ के नहवावे के चाहे जौन होई जाए। हाँ, तोहरे लोग देखी कैसे भाग चलत है। अइसन है भइया, ई करम ना किहो, जबरदस्ती हमरे सबका नहवावे ना। हाँ, अगर हमरे लोग का कुछ होइ जाई तो ओकर जिम्मेदार तू ही होबो। हाँ, अपना तो नहाए नाई हो, दूसरे के शिक्षा दिए चला हो। जानित है, वही गढ़ाई में घुरचत हो, ओकरे बाद वैसे आवत हो, बिना गोड़ हाथ धो खाना खाई लेत हो। अब हमरे सबका नाई नहाए के मन बा तो जबरदस्ती केउ नहाए पाई? तो चाहे तार भौजी हुए, मोटका हुए, ललका हुए, चाहे जे हुए। हाँ, हमरे लोग आज नाई नहाब, इतना जिद्दियाई गए हैं जब उनके लोग, तो हम नहाबे नाई करब, चाहे जौन होइ जाए, चाहे नहान हो, चाहे जौन होइ जाए। ये भइया, हाँ, मने बताओ, सब महाकुंभ जात है नहाए, और इलाहाबाद प्रयागराज में, और तोहरे लोग घर ही नाई नहात हो। अरे नहान हो, कम से कम इलाहाबाद से भौजी गंगा जल लाही, कम से कम एक एक ढक्कन डार के नहाए तो लो, उतने पुण्यवा पइबो। है, नहाए लो, जाओ नहाए लो, भौजी के हमरे परेशान ना करो। तू के हो, तू के हो वकालत करे वाले भौजी के अपने? हाँ, चले जाओ यहाँ से, नाहीं तो अब चाहे जौन नाहीं तौन होइ जाई, कब्बो जौन नाहीं बाबा उहै होइ जाई। चल जाओ, हम लोग का शांति में चाय पिए दो, डिस्टर्ब ना करो। प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, जहाँ गंगा मैया, जहाँ जमुना मैया, जहाँ गंगा मैया, जहाँ जमुना मैया, जहाँ गंगा और यमुना और सरस्वती मैया, त्रिवेणी की धार बहे धीरे धीरे, धीरे धीरे। प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे। गंगे मैया करे पुकार, भक्तो आओ मेरे द्वार। गंगा मैया करे पुकार, भक्तो आओ मेरे द्वार। देखो डुबकी लगाओ तू आके इस घड़ी, देखो डुबकी लगाओ तू आके इस घड़ी। गंगा मैया करे पुकार, भक्तो आओ मेरे द्वार। गंगा मैया करे पुकार, भक्तो आओ मेरे द्वार। शिव शंकर के जटा से निकली गंगा जी की धारा, शिव शंकर के जटा से निकली गंगा जी की धारा। राजा भगीरथ के पुरखों को जिसने आके तारा, लेके राम सिया का नाम त्रिवेणी स्नान। देखो डुबकी लगाओ आओ इस घड़ी, देखो डुबकी लगाओ तू आके इस घड़ी। गंगा मैया करे पुकार, भक्तो आओ मेरे द्वार। देखो डुबकी लगाओ तू आके इस घड़ी। प्रयागराज में गंगा यमुना और सरस्वती संगम, प्रयागराज में गंगा यमुना और सरस्वती संगम। कुंभ का मेला आके देखो, कर ले हनुमत दर्शन। ये तो मैया का है पुकार, मिलने का बारंबार। देखो डुबकी लगाओ आके इस घड़ी, गंगा मैया करे पुकार। आओ भक्तो मेरे द्वार, देखो डुबकी लगाओ तू आके इस घड़ी, देखो डुबकी लगाओ तू आके इस घड़ी। मजा आइ गई भौजी, मजा आइ गई। आओ चलो मिलके इनके सबका लठियारा जाए, आओ मिलके भौजी, मिलके, भले गरियावे ससुर लोग। हाँ। हाँ, बहुत गुस्सा से काम नाई चली, चलो इनके सबका पटक के नहवावा जा। जिज्जी आओ। अरे ललकी पानी डार, डार, बहुत पकड़ पे आए हैं ना दोनों जनी। हाँ, धुमचाए नाई पइहैं, हिलाए नाई पइहैं इनके लोग, मटका चढ़ गई ऊपर। चल डार पानी डार, जरा ना। ये राम हो भैया, हमार तो जान निकरि गए, ठंडा ठंडा पानी परि गए, लागत है हमार मौत होइ गए। का भाई, मजा आया, मजा आया तोहरे सबका? मारे रहो, मजाक बनाए रहो, मटका के मने का जाने रहो, हैं? मटका के दिमाग कम बा का? दबोच लिहन कि नहीं दबोच लिहन? हाँ। अरे यह ससुरा, यह ससुरा लोकेशन बताइस है, जौन पिछवा अखुअर कान कहाँ खड़ा बाटे, नाहीं तो तोहरे लोग का लोकेशन जानत रहू कि हमरे लोग कहाँ बैठा है। अरे बड़कनू, मजा आई गई, दोनों जनी नहुआई में साथे मजा आई गई, मजा आई एकदम, जरा उरा खुश होई गई। प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, जहाँ गंगा मैया और जमुना मैया, जहाँ गंगा मैया और जमुना मैया और सरस्वती मैया, त्रिवेणी की धार बहे धीरे धीरे, धीरे धीरे। प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे। मजा आई गया यार, तोरे लोग का पाप पुण्य में बदल दिया हुए चाहे जौन। अरे ललकी, तोका तो हम जिंदगी में नाई माफ करब, जिंदगी में नाई माफ करब। ते मेहरारू नाई कसाई हो रिया, ऐसा मेहरारू होतिन रे, ऐसा मेहरारू होतिन कि मर्द के जान लइ ले। अरे भाई, भाई, हमरे तो केतना चोट आई के भाई, मोटकी के तो जिंदगी में नाई माफ करब। ई मोटकी हथिया से हम बियाह कई कई पछताइत है, ई हथिया चढ़ी लेते तो हम उठ नाई पाइत। ई हथिया तो एकदम एक खुल्ला साँड़ होई गए बाटे, माने दबोच लिहिस, हमरे मुँह में इतना चोट लाग गए, एका हम जिंदगी में नाई माफ करब। हाँ। अरे भैया, ऐसन ना करो भौजी लोग, तोहरे लोग के भलाइये सोचे ही, बुराई ना सोचे ही। तोहरे लोग के नहवाए दिही तो जाना कि पपवा तोहरे लोग के कुल पुण्य में बदल गए। ऐसा ना ससुरो, तू बोले ना बीच में, ना तो तुम्हें गिराए के मारब, कुल गुस्सा तोहरे ही ऊपर उतर जाई। हाँ, तुही लोकेशन बतावे तब ई कुल भय है। ऐसन है झिनकू के पापा, केहू के ऊपर गुस्साओ ना, केहू के ऊपर गुस्साओ ना। ललकी आओ, बाल्टी छोड़, रगड़ रगड़ नहुआओ, आओ, आओ, मैल केतना छोपा बाटे इनके सबके। हाँ, महीना में एक्को दाई नहइहैं नाई तो का होई? अरे जिज्जी, एन्हे तोहरे देउरी के नहवाई देती, वह बड़कनू जेठ लागे कैसे नहवाई? आज इनके झोटा उखार उखार नहवाई, एनहू का बुझिहैं कि अपने नहाए दूसरे के नहाए का फर्क होत है। आज इनके लोग के इतना रगड़ रगड़ नहवाई कि जिंदगी में कबो कहिहैं ना कि नाई नहाब। रे मोटकी छोड़ दे, अब होई गा, बहुत होई गा, बहुत नहवाई दिहे तोहन। हम तो जनते ही बचब नाई, आज आखिरी दिन हो, नहाई लिहन ना, आज आखिरी दिन हो, लेकिन मोटकी छोड़ दे रे, छोड़ दे, अब अरे हथिया, छोड़ दे हथिया नंदन, हथिया, ये हथिया नंदन, छोड़ दे। हथिया नंदन होई तो काहे छोड़बई करी हम तुम्हें, आय हथिया नंदन होई ना। यही के नाते मोटका से पंगा ना लिहो, मोटका से पंगा लिहे भारी पड़ जात है। हाँ, यही के नाते मने बताओ, नहाए लिहो तो सुबेरे हमें चूतिया बनाई दिहो कि हम तो नहाए ना, बार धोए टंच होई के निकल गए रहो है। हाँ, उ तो भाई के प्यार प्रेम जागा तब बताओ कि हम नाई नहाए है यहाँ। अरे जिज्जी, गोड़वा ओड़वा रगड़ के नहवाई दो बड़कनू का अच्छे से। अब यस मौका मिली नाई, यस गिराई नाई मिली कब्बो जिंदगी में। हाँ, आजकल सिस्टम होइ गवा, बाथरूम में पल्ला सब बंद कई के नहाई ली, पता नहीं नहात है कि वैसे पनिया छिड़क लियत है। ए, सही कहत है, हम तो बाथरूम बनवाए पछताई थे ललकी इनके लोग के। देखत है केतना मैल छोपा बा, पहिनी है उज्जर कुर्ता, आ नहाए के ना कहो, एक दिन नहाए के ना कहो दहिजरू लोग के। हाँ, कुल भाईवा यक्का मेर हिन। हाँ, जब बड़का भाईवा ऐसे बा तो छोटका नाई रही। बताओ, नहाए में इतना कंजूसी, राम धे ललका, अगर हम नहाई ना तो हमरे पानी नाई घोटात। हाँ, ई मर्दे से हमार बियाह का होई गए, हाँ, गाड़ी पानी नाई परत, बताओ ले। हाँ, एक एक महीना होई जात है, आज नहानवा बिना पड़ गए होत तो काहे तना रमझल्ला होत, बताओ? नहाए के सीधा छू लिए होतिन तो रमझल्ला नाई होत ना। यही के नाते कहित है कि भौजी लोग से पंगा ना लियावा कर। हाँ, भौजी लोग से पंगा लइ लियाबो तो यही हाल हुई। यही के नाते ससुर कवा हम बियाहवे नाई किहन। हम सोचन है, हम सोचन कि ऐसे हमरऊ नरक होई। यही नाते हम बियाहवे ना, सबका बियाह करवाई दिया था, लेकिन हम अपना बियाह नाई करित। अरे सरऊ, तू तो सोचबे करत हौ कि जिंदगी सबका नरक होई जाए, तहार ये आबाद रहे, लेकिन तहार ना शादी करवाएन। अब ऐसन लड़की फट्टेबाज से शादी करवाए कि तुहें ना तहार चड्ढिया उतार उतार तुहें नहवावे। हाँ यार, जौन हमरे लोग के हाल भय बा दोनों भाई के, तोहार जब तक होई नहीं तब तक हमार तो करियजा नहीं ठंडाई। हाँ, करियजा जुड़ाई नहीं। अब मटकी छोड़ दिए, छोड़ दिए, बहुत चोट लग गवा, हरदी पियाज लगावे परी। छोड़ दिए थे, खरखराए खींचे है ना, डबोचे है, हम उठ नहीं पावत है, मटकी छोड़ दे। आ छोड़ब नाई जब तक कि कहि नाई दियाबो कि अब यस काम नाई करब, झूठ नाई बोलब, नहान पड़ी तो नहाए सीधा छोड़ लेबै। हाँ, ई दोनों भाई वादा करो, दोनों भाई वादा करो कि अब यस गलती नाई होई, तब्बे तोरे दू जनी छोटबो, और नाई तो तोरे दू के दोनों जनी छोटबो नाई, आज चाहे जौन होई जाई। हाँ, छोड़ब नाई तोहरे दोनों जनी के। अरे भैया, कम से कम अपने हथवा हमरे लोग नहाए होई तो चोटिया से तो बच गए होई। ई तो देही पीठ उठ छिलाई गए हो भैया। हाँ, पीठ उठ छिलाई गए। ऐसे ना मोटकी छोड़ देब, अपने आप नहाई लेब, अब तोका पटके के नाई परी। तोसे वादा करत ही मोटकी कि हर नहान के नहाए के सीधा छुई लेबै। अब ऐसा नाई करब, हम ऐसा नाई करब हो मोटकी। अरे हम्मे भौजी छोड़ दे, अरे ललकी छोड़ दे, छोड़ दे, हमार जैसे परान निकल जाई। ठंडी मारे जान जात है, मर जाब, मर जाब रे। कहू ना पर मरबो, एक बाल्टी पानी से मरमरी धई लिया बाटे, हाँ। भैया शादी के लड्डू खाई तो पछताए, ना खाई तो पछताए, ऐसे बढ़िया खाए के पछताए। ई हमरे सुखे भैया के डायलॉग रहत रहा है, आज पता चल गई कि लड्डू खाए के बाद मजा केतना आवत है यहाँ। अरे भैया बहिनी लोगन, नहान होए, नहान, 29 तारीख के नहान हो, नहाए के सब जनी सीधा छुई लिहो। और नाई तो जकरे घर में दादा मेहरारू नंगिन मिल जइहैं, हमरे खानी हमरे ही गति हुई जैसे हमारी गति हुआ था, जैसे गत मोरा वैसे तोरा। हाँ, एक नाते भैया बानी हाथ जोड़ी थई नहाई लिहो, हम तो ठंडी के माने गुरगुराई थई, चोटियो लग गए। हाँ। तो भैया बहिनी दीदी लोगन, आप लोग नहात हो कि नाई? कमेंट कइके जरूर बतायो। नहान हो, बिहान नहान हो, आ नहाने के दिने बच्चा बच्चा नहाई के आ सीधा छुई लिहो, नाई तो देखो जेकर मेहरारू ऐसे मिल जइहैं हमरे खान, हैं, वका ऐसे पटक के नवइहैं। तो जेकर मर्द भैया बहिनी दीदी लोगन, हैं, दीदी लोगन, माता बहिन लोगन, जेकर मर्द ना नहात हो, ऐसे करो, दबोच के सीना चढ़ के नहवाओ। काहे से नहान के दिने जरूर नहाए सीधा छुए के चाही। तो बहिनी बाबू हमार दीदी बहिनी लोगन, हैं, अब हम चली थई, हम्मे विदा करो, जौन गलती हो ओका क्षमा। हमरे चैनल के सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूला, हमरे चैनल के नाम सोशल क्लब कार्टून है। तो भैया बहिनी दीदी लोगन, अगर वीडियो में कुछ गलती हो जाए तो ओका क्षमा करें, हैं, हमरे लोग का काम है आप लोग का मनोरंजन करे का। तो भैया बहिनी दीदी लोगन, अगर हमार चैनल सब्सक्राइब किए रहिहैं तो एक एक कॉमेडी मनोरंजन पइहैं, एक एक सीख पइहैं। तो भैया बहिनी दीदी लोगन, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलावा करें, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर देवा करें, अधिक से अधिक लोग से सब्सक्राइब करवावा करें। तो भैया बहिनी दीदी लोगन, कमेंट में कह के बताओ कि इनके लोग का नहान कैसे लाग, इनके लोग का नहान स्पेशल रहा। तो भैया बहिनी दीदी लोगन, हम चली थई, हमार वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। तो भैया बहिनी नहाई लिहो, नाई तो जौन हमार भाई हाल हुआ वही। ऐसे बढ़िया भैया बहिनी दीदी लोगन नहाई लिहो, हाँ। और नहाई लिहो तो हमरे चैनलवा के सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलाओ, सब्सक्राइब जरूर कर दियो।